अरे, महतो तो कहिन ना पैसवा आज लइ लिहो, 26 तारीख है आज। लाव चली देखी तब पाती पुहकब काल। दिया है कि ना दिया है पैसा आज। आज 6 महीने से टरका लगाया है। आज देबे, काल देबे। लेकिन अगर ना दिहिन तो देखे आज इनके साथ पुरखा के महाभारत करब आज। चलिए देखिए, 6 महीने से टरका दिया है महतो। आज चली थे, अगर ना दिहिन तो बताई। 30 तारीख का बोले हैं, कहीं 30 तारीख का लइ लिहो तो कहीं 32 तारीख का। चली थे आज देखी हैं, आज नाई दिहिन तो बताई पैसा। भाई गोहूँ हमार नाई बोए गा है, सबके गोहूँ काटे लायक होइगा और हमार गोहूँ भाई बोए नाई गवा है। चली थे आज बताई, आज झगड़ा करे इनके हैं। महतो, ओ महतो। हे पावा, पैसवा जैसे लिहोरा अब मांगे आवत है। महतो, महतो, पैसवा दे दो कुछ, कुल लिहो ना दो तो। भैया, पैसवा तो ना है, भैंस बहाई दिसा तो डॉक्टर का बलाइन, चार सुई लगाइन भैंसिया। अच्छा, 600 रुपया लिए, सोचा पैसवा ना है। अरे तो कुछ हमारे तो, हमारो गर्ज कुछ रहा। अब गर्ज तो रहबे की, लेकिन ना है पूत ऐसे इतिया। महतो, जब आए थे तोरे पैसा मांगे, तब तू यह कहत हो, "नाई है, नाई है।" आखिर तोरे पैसा होई कहिया? आज कई तारीख है, कई तारीख का पैसा दे के ना? अब्बा, आज है 32 तारीख का, 35 तारीख का दे के ना पैसा। तब 35 का आया भैया, तब ले जाए, ना है ऐसे इतिया। महतो, ये 35 तारीख का ही आवत हो, हम 2 साल से इंतजार करी थे 35 तारीख का है, और उतना ही ना हो, तुम्हारा पैसा का ना, सब दोनों जने गुप करे हमारा पैसा, बापो पुतो। कहिया देहो पैसवा? अरे भैया, ना है, मान जाओ, कोनो मेर के माफी दो कुछ दिन के लिए, तब दे दियो। अरे, 2 साल होइगा भैया, का दलिद्दर है तोरे घरे यार, काम धंधा नहीं लगा सको यार, कुछ दिखे हैं। 2 साल से होइगा, दलिद्दर है, दलिद्दर रह जाइहो। अरे, दे देबा होई, तब देबा हो। तो का कहिया देहो रे, इतना इतना गन्ना बेचत हो, भैंस दुइ दुइ ठो लागत है, तब का करत हो पैसा? अरे, एक ठो तो लागत ही, एक ठो तो बारिश, एक ठो तो लागत ही। तब एक लागत ही, उतना हमार लड़का वो खाए पी जाता और गन्नवा जौन बेचत हो 1 लाख रुपया के सीजनिया में, तौन कहाँ से जात है? लड़का कत्ती जूता नहीं लाई थे। अरे रे बाप, 10 लीटर दूध पियत है, वही पर मटान बहुत हो। देहे दसम खूब बढ़िया लागत हो। नहीं ना ले। अरे बहाई दे उठाई, पता नहीं कहाँ जाई हो। हम मैं बहाइयो, और तुम लड़ लो, आओ। रहे दे, तू रहे दे, रहे दे, रहे दे, हाँ, रहे दे। हाँ, लड़ ले, लड़ ले, लड़ ले तो। यार सार, 10 लीटर दूध पियत रहे, देखो, पट दिन तुरंत हैग मारी सार। हमसे लड़ाई आया रहा। बेहोश हो गया, हम ले जाके अस्पताल पर तो लाए। मरिगा सार, जनो जेलो जाए के परी, भागे दो भैया। लड़का, उठ पर कपड़ा पहन ले, ठंड बहुत है। अरे बप्पा, अरे, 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 हमारा मजाक कैसे लगा? अरे, बहुत मजेदार। पैसा ससुर वालों मांगे आए रहा। दलाल से पैसा नहीं हो, दुनिया लूट हम तू खाई गए। क्या दिन दोपहर कूदा जात है घर में? उनका ससुर का पैसा दिन जाई। हाँ। आज दूधवा तो यहाँ बढ़ाई पी लियो। हाँ। भले मारा जाओ, ठीक है। 10 लीटर पियत हैं रोज, 12 लीटर पीबे। यो बोल भाई। तब वो देखो बढ़िया कर कर वो। तब बढ़िया, बहुत बढ़िया है तोरे। पहलो, पहलो फटाक से तो कटिया। मार पौते, लेकिन हम गिर गए ना, जाल बनाए रहे। हाँ, वो हम जानी ना है। अब कटिया भरो, चलो फिर लगावा जाए। हाँ। शहर उठाओ। 5 लीटर फरिल्ला दिहो। ए अब्बा, हम जाए थे गाँव टहरे। जाओ, जाओ। जाओ अब्बा, हमहू आए थे टहरे। हम ठगा, हमार बाप ठगा, ये ससुरो हमसे पैसा ले आए रहा। ये कहूँ खेला कूदा जाए लड़का, यो एक्को नाहीं मिलते आज, रोजे कुल जाते हैं मैच वैच खेले। पता नहीं का होई गए, लागत है पंकजवा अल्लाह अल्लाह ना है, मनो मैचवा खेले गए। अरे ला, हमहू आस्की आस्की ले ली तब चली। ला चाचा, आस्की दे दो, कुछ खाए वाला मिठाई दे दो। चुनो दे दो, चुनो। का ही खाई ली ना, बिल्कुल मांग मांग खाई लिया, हाँ। यहीं पर रखो थोड़ा। अरे, ये क्या है बाप, ये तो खंभवा ज्यादा है हो। हाँ, देखो कितना है, देखो तो। 5100, हल्के राम। हल्के राम, नमवा तो कुछ जाना सुना लागत है। का सोचत है रे, जा काट के आओ, दौड़ दौड़ हथवे नोच दे, जा, चढ़ जा। बहुत लगीचे रिश्तेदार हुए, हमरे नाना के मौसी के फूफा के लड़का के भाई हुए। का रे सारे, तो अपने नाना नानी दादा दादी सबके कुंडली निकारे बैठा, तो नाना नानी तुका तनखा दिया था, हमारी ना कटिया का? अरे तो काट। दौड़ काट, दौड़, दौड़। 550 तनखा तुका हम दीत है। चल, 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 वो ले वो है। चढ़ जल्दी, चढ़। तो चढ़ी थे मालिक। अरे चढ़ रे, जल्दी चढ़। अरे तो चढ़ी। अरे चढ़ जल्दी, चढ़। तो चढ़ी थे मालिक। अरे चढ़ रे जल्दी, तुका नाना नानी तोहार रुपया दिया था कि हम दी थे तुका तनखा 550? चढ़, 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 खड़ा है, चढ़। तो चढ़ी थे मालिक। तो वस ना चढ़ी है। जा, जल्दी जा काट के आओ हाली से, देखे उजलका ना काटे, वो हमरे नातेदार के हुए। तोहार नातेदार नातेदार हो मालिक, हमार नातेदार नातेदार ना हुए? काटा था सरऊ की मुँह मूत दी, मालिक हमन की तू कर, जल्दी जा, चढ़। जाए थे मालिक, जाए थे। अरे बाप, ये तो लाइट वाले हुए। जाई दौड़ते अपने पास बताई दी, ना हमरे घर ना आई जाए। ए पा। का हो रे, इतना काहे हाँफत हस? लाइट वाले आए रहा, अब हल्का राम का जानत हो, उनके लइटिया काटत रहे, अब अपने ही आई हैं। तब का होई, कोनो जुगाड़ लगाओ। चलो घर हम जुगाड़ करित है। चलो। रुको। तू ही चेक करे वाले हो, वहाँ चेक करो। कौने नाम से है? देखो, वहाँ देखो, लिखा हुआ है। अरे, उल्टा ही पकड़े हो महाराज। यह अच्छा, देखो, चल, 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 हमें ना बता, चल। ये हमें बता, लेबर है रे, तनख्वाह इनका हम देते हैं, हमें बताई हैं। मूसे सिंह, 16,1206 रुपया। 16,1206 रुपया। चल, वसूल लेके आओ। चल घरे, चल। का करत है सब? वही पहले ना दिया है तब काटे। नहीं तो भैया। ए भैया, रुको तो, बाहर बंद करो। हम लोग लाइट वाले होई, बिल जमा करी थे, लाओ बिल जमा करो। कितना का? 16। हाँ, तो हुआ मालिक। सही कर रहा है, चलो। ये मनई बहुत बढ़िया हुआ था, टाइम पर पैसा दे दे। 16,000 नहीं, पाँचे से सही। संझा का चला जाई था अब। हाँ, चलो, और अगवा चक्कर लिए खंभा। नहीं, दुइ जन का है भाई चक्कर है, क्या खंभा नहीं है। एक मुराली बाबा का है और एक कोनो महतो बोलत हैं। हाँ, हाँ, महतो के पहले जो चक्कर को बताए। चलो, एक खंभा रुको। हाँ, जाए खंभा हो। बर रोक लो, रोक लो। हाँ, जाए हो, जाए। मुराली बाबा, मुराली बाबा, मुराली, या है, या तो हो रे? हाँ, या है, मुराली बाबा। 18,0000। कत्ता भरे? नौ, 18,009 रुपया। 18,009 रुपया। इनका लाइट काटी तब के इनका मलकिन हमें सबका मारे खेल ली ना, लाइट काट, दौड़ काट, लाइट काट। अरे, अत्ता रुपया होइगा, दौड़, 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 दौड़। इनहु तो तोर नातेदार ना लागे। नहीं मालिक, ये नातेदार ना होए। काट, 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 काट। चढ़ जल्दी, चढ़, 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 चढ़। का होइगा भैया, का होइगा? का लइटिया काहे काटत हो? ये लइटिया तोरे बाप का हुआ है भाई, ना काटे, ये बिजली बिल ना जमा करिए तो ना कटी है लइटिया। अच्छा तो ठीक है, तो जाओ, ये कहाँ जमीनिया पाओ, इनके बाप के जमीनिया हुए? तोहार हो जमीनिया भैया। चाहे जी को लेके वैसे उहे पे जाए, लइटिया, लइटिया। आ जाओ, देखिए। काट के तो छोड़ा भाई, तो तू काट के आओ। आओ, आओ। हाँ, काट के बाबा हर कूद पर है, अब भाग जाओ। लइटिया, लइटिया, जाओ। काटे बीच में पैर लागे, बहुत परेशान करे हैं। ठीक है। कूद यार, काट के कूद या, हम पकड़े हैं तो ले। ना काटे दे, उतर यार जल्दी से मोटरसाइकिल स्टार्ट कर। चल, हम पकड़े हैं इनका, जल्दी उतर यार। चल। चल जल्दी, चल, चल, चल। चल, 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 चल। जल्दी चल, जल्दी चल, उठ पड़ा, उठ पड़ा, चल, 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 चल। जाओ, लाइट काट तो गए हो, दोबारा ही हो तो दू मार मार, दोबारा गाँव दर्शन ले। यहाँ तो सीधे सीध थी आप। ई लोटने महतो के तो घरा होए। हाँ, होए तो उन्हीं के लागत है मनो। तो इनके बिला मनो नाई बना है, हेराव तो हमा। लोटने महतो के बिला नाई बना है, का रे मनो? देखो मालिक, यही में होई, यही रहा। कहाँ? यही कहूँ रहा। सदक के पेपरवा में यहाँ तू बिल हेरा था, इनके बिल नाहीं बना है। चल इनके मीटर चेक कर, चल चल। फुसौ घराव नहीं के हुआ है। तो फिर रुक गया था। चल इधर बिजली बिल चेक करे के, ट्रैक्टर वैक्टर रखा, लागत है पैसा है महतवा का। बिजली बिल चल चेक कर। हाँ, जमा तो नाहीं करते। चल पहले चेक करिए कि पहले न कहि दिया जमा नाहीं करते, पहले दिया कत्ता नहीं करता है। कहाँ मीटरवा लागे इनका है? मीटर, अरे बाप, यहाँ तो बोर्ड ही बोर्ड है रे। हमार चेक करी, मैं बाईपास पहले हेर कहूँ। ये बोर्ड का कनेक्शन यहाँ गा, तो ये का यहाँ आवा, फिर यहाँ में से उधर। वहाँ गा है। हाँ। और वो तो वहाँ मानी बाईपास लटकत है, बस सीधे सीध। कहाँ है रे महतवा? निकर घर मा वैसे। निकर रे महतवा, निकर। कहाँ के नेवता हो भैया? नेवता? ई तो दुकानिया पे तुहिन तो बैठ रही थे। हाँ, हाँ। हाँ, यहाँ वही मालिक बैठा। तोर बप्पा कहाँ है? अँगनवा में, उनका तबीयत खराब है, बैठ है। कौन कमवा है भैया? अरे हम लोग बिजली मैन हुई, बिल जमा कराओ, अपने बप्पा को बुलाए लेके आओ, जाओ। अरे कत्ता बना है? चेक करके बताई थे, अपने बप्पा को बुलाए लेके आओ तो होली। नहीं, पहले चेक करो। पैदरे उठाए लाओ। पैदरे? हाँ। हाँ। ले ले डायरी पकड़। 73, 11, 55। 11,650 रुपया बना है। अपने बप्पा को बुलाए लेके आओ जा। घिराए लाओ पैदरे। अरे बिजली बिल जमा करे, कई महीना होइगा नाहीं जमा करे नहीं। अरे मेरी तबीयत खराब है ना, आए पे चलो हुए आंगन में। चल, चल, चल ले तो। आगे तो चल। कहाँ है भैया? अरे दादा रे। का हो भैया? नहीं, नहीं, हमारे ऊपर मिल लो। लो मालिक, लो, तुहिन बताओ। तुहिन बताए दे भैया। नहीं मालिक, बहुत तेज पेशाब लाग है। ए। बताओ। बताए थे भैया। कते का है? बता, बता, जल्दी बता, बहुत देर से इंतजार कर सकी, जल्दी बताई दो। बताई थे भैया, 8000 1300, 1300, 1300। कत्ता है? तुमको लिहा जा पैसा। चल जल्दी चल, चल ना स्टार्ट होती कार है। यार, दिमाग कैसे लगा पप्पा? बहुत तगड़ा यार, बहुत तगड़ा। लड़के हुए तो हमरे घर। और का? छोड़ पागल। तो हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम। आप लोग कैसे हैं? मुझे आशा है आप लोग ठीक ही होंगे। दोस्तों, वीडियो कैसा लगा? अच्छा लगा हो तो लाइक करें एंड चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें और दो प्यारा कमेंट जरूर करें दोस्तों। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, धन्यवाद।